अरे बड़की जिज्जी, नाई जानिउ, लाखन काका क बिटिया, अरे वोनहीं जौन पतरका हैं, ना जानी का जनी केकरे मोटरसाइकिल पे यह मेर घूमत ही कि एक्को बाजार वनसे बचत नाई है। अरे बहिनी, काव कहे आज के बिटिहनिन के कि अन्हे नाकी पूछी तनिको कौनो डरे नाई बा। एक ठो हमरहू लोग के जमाना ना रहा कि घर से बाहरे नाई कहूँ अकेले आए जाए सकत रहन। अरे बड़की जिज्जी, बनवत हियो का? हाँ दखिनहा बहिनी, आओ, आओ, अंदरवा चली आओ, आओ। अरे बड़की जिज्जी, लागत है खिचड़ी बनावत हियो का? बड़ा तेज महकत बा। आज तो मन कहि रहिस खिचड़ी खाए के। अरे दखिनहा, तोहार ऐसे लुबुर लुबुर जीव किया करत है, लार चुआ करत है जहाँ देखो तहाँ। मने ई बताओ, हमार का लार चुअत है? हमार का लार चुअत बा? तू नाई जिज्जी के यहाँ मांग मांग खातियो का? आई के पहिले से अपना बैठी हैं और जौने चीज बड़की जिज्जी बनाई है तौने चीज मांग मांग ले जा, ले जा खाबू और कहबू लार हमार चुअत है। ये सोच लियो ना कि तू दखिनहा आँखी ना देखे पावे, एक ना पहिले से बैठी रहत हू डेरा डारी के। अरे हे दखिनहा बहिनी हे, अरे चुपाई मारो बहिनी, झगड़ा लड़ाई नाई किया जात है, ई कौन बात होई गए? अरे कहि दिहीं, कहि दिहीं, जाए दे बहिनी, चुपाई मारो बहिनी। ये बड़की जिज्जी, जानियो नाई, जे जैसन रहत है वैसे सबके सोचत है। अपना जाके दुइ दुइ रोटी सबके घरे मांग मांग अपन ढेड़ा भर लियत ही और दुइ रोटी लड़िका खातिर लेके चली जात ही, और वैसे जानत ही सब है वैसे बाय। ललका जिज्जी, जबनिया सोझे निकाली, एका बता दी था ना, तब बहुत बुरा होइ जाई। जौन तू बड़के जिज्जी से फुसुर फुसुर बतुआत रही, तू का सोचत रही हम नाई सुनन? हमहू बहरवा रहन, सुनन है। अरे आपन तू देखी ना पावे, चली ही दूसरे के देखत। कौन करम कइके तू आई हो ना, के नाई जानत है, बड़के जिज्जी नाई जानती, लेकिन हम कुल जानी थे कौन कौन करम कइके तू आई है। अरे 2-4 साल बीत गया बा ना, दुइ ठो लड़िका हो गए, तो ऐसे सब सबका सिखावला दूध का धुआवा हो जाला, लेकिन अपने अंदरवा नाई झाँक के देखती कौन कौन करम किहे रहन नैहरवा में। हे दखिनहा, तू तनी अपने जबनिया के लगाम दे, का बताइ देत है। अब तनी तू चुप्पे रहियो, ई चोचलेबाजी तोहर चली नाई, ना तो पकड़ के अब तोहर झोंटवा उखाड़ लियब हम। बड़की जिज्जी, एन्हे मना कइ लियो, का हम बताइ दी था, तो अब देखियो का हुआ था। अब इनके पकड़ के चचवा दबाइ दियब, धइ देब लतवा वही लागे, मरी जइहैं, मिमुरी जइहैं तनिक भर में। चाहत हो अगर दुआरी बना झगड़ा हो तो कह दो अपन जबान बंदे रखा, समझाइ देवन है। अरे गंदकटिन के घर के हुई का कि जब से बियाह के आई तब से मारी सास ससुर के तबाह कइ दिहे ही, जैसे कंकालिक दियरा बनाए रहो, कुकुरन का झौ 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 किहे रहलू, एक बात उनके नाई सुनते। जाओ हमरो सास ससुर के देखि आओ, का मजाल के उनके सामने जबान केहू के निकल जाए, यह निकाल दिया क्यों? कदर करी थे, नीक घर के नीक संस्कार पाही, तोहरे घर त नाई है। अरे चुपाई मारो ललका बहिनी, चुपाई मारो। हंसे हंसे में तोहरे लोग ऐसे लड़ाई कइ लिहो, ना तो अब जे सुनी ते देखी काव कही कि इनके लोग तनी तनी भर बातें खातिर महाभारत कइ के बैठी हैं। आ सुनो, सुनो, दखिनहा बहिनी, तू ढेर बोल जालू कबो कबो। क्यों नैहरवा में कैसा रहा? हम तुम्हें का करे, इनके घर वालन के नाई एतराज है, तो हम तुम्हें कौन फर्क बा? तू दूसरे झगड़ा अपने मूड़े पे ले लिया थी, तू की कुल थोड़ी ना कहे चाहे केहू के बारे में। नाई बड़की जिज्जी, हम तनिको बोले तो भर नाई, लेकिन देखियो है ललका, देखियो है, जैसा हम आए, ना जाने का इनके छाती पे सांप लोटाए लाग कि बोली टू भेली सुनावे शुरू कइ दिहीं तुरंत, तो जीव नाई जरी जाई। और सुनो, हम अपने सास ससुर का नाई खियाई थे, नाई पियाई थे, तो दुखे सुखे में नाई करत है, तो क्या भतार कटवा के एक लोटा पानी दे जाती? क्यों दे जात हूँ तो बतावें। अरे हमहू यही गाँव में रही थे, गाँव में बहरवा नाई रही थे कि अंदरे अंदरे गुलगुला पाकि जात है और बाहरे निकरे ना दियो, ना तो सब जान जाए, लेकिन सब जानी जाल है, केहू बाकी नाई लागबे यह गाँव में के क्या सब आए। अब कितना की अपने सास ससुर का करत है। ललका बहिनी चाहे तू हो, दखिनहा बहिनी चाहे तू हो, हमारी एक बात तोहरे लोग गांठ लियो, एका बताइ दी था, अगर तोहरे लोग के आपस में लड़ाई झगड़ा करे है तो हमरे घरे आग ना करो भाई, जाके अपने अपने घरो करो, घरे अव्वल करो, हमरे घर में चौ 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 ना करो कि चार मनई सुने और देखें कि का इनके घर में महाभारत छिड़ा बा। ई बताओ बड़की जिज्जी, तू तो कह दिहू ना आओ, हम आयन है तोहरे घरा में, कुछ कहन है अन्हे? हमें तने तो कहन कि खिचड़िया बड़ा नीक बा जिज्जी, हमहू खाब, तुहसे मांगे रहन कि इनसे मांगे रहन? जैसे पहुँचन तैसे बोली टिबोली सुनाई शुरू कइ दिही। या नहीं तो शुरू किही है लड़ाई कि हम शुरू किहन है? ते हम कुल बूझी थे जर के ऐसे का है। एक दिन आए रही बड़की जिज्जी, ये चार ठो टमाटर मांगत रही, अब यह महंगाई में बताओ, इन्हें चार ठो टमाटर हम नाई दिहन, तो इनका मुंह फूल गए। तब फूला बा वहीं फूला रहे एक किनारे, काहे दिया महंगाई में टमाटर इन्हें? 20-30 रुपए के टमाटर हो जाला चार ठो, कहे एक ठो ले लो, एक ठो नाई इनका गर्ज घुसकत रहा, तो हम नाई बा हमरे जाओ। अब वही के नाते इनका मुंह फूल गए। बड़की जिज्जी, अपना मांग मांग ले जाके हमरे घरे से अंडा गोस मछरी खात रही तब नाई, दुई ठो टमाटर हम मांग लेहन, तो इन्हें बड़ा मिनमिनी लाग गए, काहे गोसवा मछरी अंडवा फ्री में आवत रहा हमार? कहे हमरे बूढ़ी बूढ़ा नाई खातिन, दे दो बहिनी दुइये पीस हम खाई ले, हम दे दो खाई ले, तोहरा ही तो एक ठो सहारा बा। हम बेचारी के समझ के दे देत रहे कि जैसे छोट बहिन हो, अच्छा ले जाए दो खाए दो, और ओकर नतीजा ई देख लो दादा। हे ललका जिज्जी, अब कुछ कहवाई ना, जब गोसवा लावत रहे तो आधा पैसवा हमहू देत रहन, कोनो फ्री में नाई खियावत रही हम्मे। अहे दखिनहा, हे ललका, अब दोनों जनी जबान के हुमासी ना, एका बताई देत हई। अरे मारा लो, कबो कबो जीव खुश कइ देलू, लेकिन कबो कबो जब झगड़ा करे लगबू तो झोंट नचौवल कइ लेबू, मरबू, महाभारत होइ जात है घर में। जे सुना लेते हो, कहला पता नहीं कौन कंकालिक डेरा बनाए लिहे ही। अब केहू के जबान हुमसे भर ना, एका हम बताई देत हई।